रहा। अब तू जानता है, बिना तोरे हम पानी नहीं। अब बिना बताए ताए तू चला गए रहा। अरे पंडिताइन, एका हम तुका कइयो दिन से कहत है, तू छोड़ दे ऐसे करब। जान दिया, तू सोवत रहू, हम 4 बजे उठ के नहा धो के चला गए, एक ही लड़किया का मूड़ शांत करावे। अच्छा। हाँ, जे काम कर, जल्दी हमारा लाओ, पत्रा लाओ दे, हमका ठाकुर साहब के यहाँ जाए का है नौकरी क्या। अच्छा ठीक है, एक पकड़ा, जाई लेता है। जा जल्दी लेके आवा। पंडिताइन हमरे बहुत अच्छी हैं, सोचा हमका कलयुग में एकदम इतनी अच्छी धर्म पत्नी मिली है। हमरे पंडिताइन बिना हमरा देखे न दतुइन करे, न बरस करे, न मंजन करे। सोचा हम आए तब गए हैं अपना पोथी पत्रा लावे, अपना अब स्नान करे। भगवान करा यस मेहरारू सबका मिले। का भा पंडित, का सोचत हा? अरे का बताए पंडिताइन, ला लोटा पकड़ा तो। लावा। हमका तोहरे यस लक्ष्मी यस धर्म पत्नी मिल गए, हम धन्य हो गए। हम लक्ष्मी ना है पंडित, महालक्ष्मी ही। ठीक है पंडिताइन, तू महालक्ष्मी है ये यार। हम जाते ठाकुर साहब के यहाँ नौकरी का, तू जा खाए पी के आराम करा, ठीक है? ठीक है, जा। जाते। कैसे ठाकुर साहब टेंशनान हा? टेंशनान हम यही नाते ही यार, हमरे निमिया के तीन शाखा हरियर है और एक शाखा झुराई गया है। कितना खराब लागत है, इतनी बड़ी हमार हवेली है और झुरा नीम के पेड़ अगर रहे तो कितना खराब लागे, सही है कि नहीं? अच्छा ठाकुर साहब, एक बात कही। बतावा। अपने बारे में तो इतना सोचत हा, हमरे बारे में कुछ सोचा इतना दिन? ए राजू, तोहरे बारे में हम काहे नाय सोचत ही? खाना खियावत ही, कपड़ा लत्ता देत ही, और का तोका देई? 20 साल से तोरे के नौकरी करत ही, आज तक हमका देखत हा चड्ढे में टहरत ही, एक पैंट सिवा ना जा। अरे राजू, तू तो चड्ढा पहिरत है, हम तो देखत है पूरी लाइफ अपन बिताए देत ही धोती में, हमें चड्ढा नसीबे ही नहीं होता है। देखा ठाकुर साहब, हमका पैंट। अखिया में पेल, अखिया में पेल, तो सारे वो मार मार अपना रंग दूर होई खाओ के। तोका पैंट सिवाई देई? हाँ, हमका पैंट सिवावा। देखा बे, पैसा बा ना, जब पैसा होए का भाव, तोरे खातिर पैंट ना, पूरे एकदम जैकेट ओकेट बकायदे कोट पैंट बनवाई देबे यार। ठाकुर साहब, तोका धन दौलत के कौन लालच है? सिर्फ कलम चलावा, धन आई के। अच्छा, कलम चलाई, धन आई के। खेत ओत बेची? नहीं। तब? धने के तोहका कमी नहीं ना। चुप रहा, शांत रहा राजू, पहिले एकर कौनो चारा मिलत, हमार निमिया हरियर होत ही। पंडित जी अभी तक ना आए। उहे तो हम सोचत ही। का जनी कहाँ रही? वो नहीं आवे, कुछ विकल्प बतावे। नहीं बताइए, काहे से बड़ा बुद्धिमान है ना, बताइए। ठाकुर साहब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर। उ कहत ही पंडित जी। जी, बतावा। थोड़ा और आगे आवा, थोड़ा ध्यान से देखा हुआ, निमिया के पेड़वा हमार। हाँ, हाँ, वाह, वाह। तीन शाखा हरियर है और एक शाखा झुराई गया है। एकर कौनो व्यवस्था बा हरियर होए के कि बस ऐसे पड़ा रही? इतनी बड़ी हवेली हमार है, अब दुआरे अगर पेड़ झुरान रहे, अच्छा लागे? ठाकुर साहब, ई शोभा बेकार करता है दुआरे के। बस, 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 वही देखा, इतना दिन से मंदिर में रहते हैं और अपने आप के बड़ा बुद्धिमान समझते हैं। वो बुद्धिमान हम अही। तो जब बुद्धिमान है, तो एकर कौनो चारा निकाला, हरियर हो जाए, काहे से हमें बहुत खराब लागत है। ठाकुर साहब, हम मंदिरिया में पूजा करे थी, लेकिन हम बहुत कोशिश करे है, तब वो नाकामयाब होइ गए। तब कौनो जुगाड़ लगावा राजू, जौने हरियर हो जाए, पूरा हमरे हवेली के शो खराब कर देता है। ठाकुर साहब, एहमत बुलावे के पड़े ज्योतिषी। ज्योतिषी बुलावे के पड़े? हाँ। एक काम करा जाए ना। भविष्य देखा दिन, हाथ रेखा। अरे, उतना जनते यही कहत ही, तब उनका बुलवावा। बुलवाई? हाँ, बुलवावा उनका। ठीक है, तब हम जाते ही लियाई के ऊपर। ठीक है, जा लियाई के आवा, जा, जा, जा। एक काम करा, छतवा ओढ़ाए रहा, काहे से धूप बहुत ज्यादा है, थोड़ा बेनवा हौकत रहा है। जुगाड़ होई गई है, महाराज कहें जाते ज्योतिषी के लियाई के हुए, अगर हरियर हो जाए ना, एक आध पौआ लड्डू तो पक्का चढ़वाए देब। चढ़वाए तो दइहें, पंडित जी कुछ जानकारी होए के चाही। अरे बुद्धिमान अहेन कहत अहेन, लेकिन अब भैया ना कही पही तो का करी, अब ज्योतिषी ठीक करी ओका। चला ठीक है। जानते हैं महाराज? हाँ, हाँ, बोला। हमरे ठाकुर साहब ना बहुत अमीर हैं। अगर तू उनका नीम के पेड़ हरियर कर दिया ना, तो तोका मालो माल कइ दीहें। परेशान ना हो पंडित जी, आज तक हम जहाँ गए ही कहूँ असफल भवे ना भए, जहाँ भी गए ही समस्या के समाधान बेर करे हम आवे ना भए हुआँ से। ठीक है महाराज, चला। पालागी महाराज। खुश रहा, खुश रहा। ओ, कहत ही, निमिया क हमरे तीन शाखा हरियर है, एक शाखा झुराई गई है, ई हरियर कैसे होए? टेंशन जिन ला ठाकुर साहब, जब हम आई जाई, निमिया क ठाए जरूर हरियर होए। हरियर होइ जाए? हाँ ठाकुर साहब, हरियर होइ जाए। एक काम करा महाराज, एका जल्दी हरियर करा। इतनी बड़ी हमार हवेली है और एक शाखा झुराई है, एकरे वजह से हमरे पूरा हवेली की शोभा खराब होइ जात है। ठाकुर साहब, परेशान ना हो, जब हम आई जाई तो आप थोड़ा तसल्ली रखें। हाथ दिखाओ यहाँ पर। ठाकुर साहब, एक बहुत सरल उपाय बा। तब बतावा महाराज। एकरे खातिर एक पतिव्रता नारी चाहिए, जोने के एक पति रहे बस। एक पति रहे? अब ये कलयुग में महाराज, अब एक पति वाली मेहरारू तो हमें लागत है नवई मिले। मिले, काहे ना मिले? खोजे से यहाँ भगवान मिल जातेन, तो एक पति वाली नारी काहे ना मिले? अगर पतिव्रता नार मिल गई महाराज, तो उनसे कैसे निमिया के एक शाखा हरियर हो जाए? अरे ठाकुर साहब, जब वो पतिव्रता रहिहैं, नहाए धोए के अगर एक लोटा जल छोड़ देइहैं, तहाँ नीमी क ठाह जौन बा हरियर होइ जाए। लेकिन एक बात है महाराज, अगर उनकरे एक लोटा जल छोड़े से अगर हमरे नीमी क शाखा हरियर होइ जाए, तो ये जान ला, आपन आधा राजपाट उनका दइ देब हम। एक नंबर बात कहे हैं ठाकुर साहब अबहीं की। यह कलयुग में पतिव्रता नार तो कहूँ इनका मिलबे नहीं करिए, लेकिन हमरे पंडिताइन पतिव्रता हैं, उन्हीं के लइ आई, एक लोटा जल छोड़ाए दी, नीमी क ठाए हरियर होइ जाए, आधा राजपाट लइ ली और हाईवे के किनारे वाला लेब, काहे कि हमरे उखाड़े तो कुछ उखड़े वाला नाय बा। लेकिन महाराज, ये कलयुग में कहाँ मिलिहैं पतिव्रता नारी? रच्चो टेंशन न ले, रच्चो टेंशन न ले ठाकुर साहब तू। काहे, केउ बा का पहचान के? या दुनिया में तो हम नाय जाने, लेकिन हमरे पंडिताइन पतिव्रता नार अहिन। अरे महाराज, जब तोहरे पंडिताइन पतिव्रता नार अहिन, त लेट काहे करता है? लइयावा, एक लोटा जल छोड़वावा, हमरे नीमी क शाखा हरियर होई। लेकिन ठाकुर साहब, एक बात कहे हा। काऊ? आधा राजपाट चाही। अरे महाराज, तू ओकर टेंशन जिन ला। अगर तोहरे पंडिताइन एक लोटा जल छोड़ देई, हमरे नीमी क शाखा हरियर होइ जाए, आधा राजपाट माने ही आधा देब। लेकिन ठाकुर साहब, हाईवे किनारे वाला चाहिए हमका। अरे तू हाईवे किनारे वाला लेहा, तू एक काम करा, जा पहले अपने जौने में होटल खोले हा। अरे होटलवा वाला ना लेता तो ज्यादा ठीक रहा। अरे ठाकुर साहब, काहे कि आजीवन हमरे उखाड़े कुछ उखड़ा ना है। हम सोचत है दुन्नो परानी अगर होई जा, उहे चलाउब। ना, ई बात सही कहा। तो एक काम करा, जा लियाई का पंडिताइन के, पहले एक लोटा जल छोड़े, हमरे नीमी क शाखा हरियर होइ जा। ठीक है ठाकुर साहब, जात ही। जा, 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 जा। कहते ठाकुर साहब। हाँ। हमरो दक्षिणा उक्षिणा दा, हमहू चली। दक्षिणा वही इतनी समय तो बा ना, एक काम करा, तू जा, तोरे कहे पे फोन पे मार देब, जा। ठीक है। जा। गाय चरावत चरावत हमार जीव उबियाई जात है। बाबू क अपने कहे कि गाय बेच दे सारी, बुढ़ाई गए यहाँ, तो बात हमार माने नाय। एक ही भतीज है घरे में पड़ा रहत खेलत कूदत, ओका नाय भेज सकते कि जाए चराए आवे। हमहिन का भेजिए, बतावा ले, हम लड़की होई के आही गाय चरावे और हमार भतीज अंदर घरे में रहत है, इहो कौनो बात ही अटे? गाँव के लौंडेहरी आए के छेड़ी बकरी चरावत रहत हैं, छिनरात हैं देख देख। का बताई हमहिन, एक तो सुरती खाए के अमल लाग गया, केहू देखातो नाय न कि केहू देखाई जाए, एक बीरा मांग के फाँक ली जल्दी से। अरे वाह, महाराज तो अउते यहाँ। सुरती त खात होबे करिहें, लावा एक बीरा मांग के खाइन ली। हे महाराज, रुक जा, रुक जा। हे महाराज, रुक जा। हे महाराज, रुक जा। हे महाराज, हे महाराज, कहाँ जाता है महाराज? टोक दो ना, टोके तो यह है। अगर हमार काम बेकार बा, तो का यह गाँव से निकाल के अंते गाँव कइ देब। का भवा महाराज, बतावा? अरे तोहरे बताए हमार हल होइए। अरे बताई दा महाराज, का पता हमरे हाथे तोहार हल निकल जाए। तो सुन पहले, ठाकुर साहब के हवेली के सामने जौन निमिया के पेड़वा है ना, ओकर तीन शाखा हरियर है, एक शाखा झुराई गया है। ज्योतिषी आए रहन, बताए रहन, जे पतिव्रता नार होए, एक लोटा जल छोड़ दे, नीमी क ठाए हरियर होई जाए। और ठाकुर साहब ओका आधा राजपाट दे देंगे। हम जात ही अपने पंडिताइन के लियाई के उहे काम करे, आधा राजपाट ले लिए। अच्छा महाराज, तोका कैसे पता बाटे कि तोहरे पंडिताइन एकदम पतिव्रता नारी यही? अरे, एमा का पता होए वाली बात है, हमरे पंडिताइन पतिव्रता अहिन ना, अहैं। हम मनबे न करबे। अरे पंडिताइन हमरे ना बिना हमका देखे ना स्नान नाय करतेन। अब चाहे जौन करत हो ना करत हो, लेकिन हम मानब ना। अच्छा तैन बताओ, कैसे मनबे कि हमरे पंडिताइन पतिव्रता ना होहिन? जा तू अपने पंडिताइन से इहे कहा कि आज अगर तू 70 भतार करे होतू, तोहका आधा राजपाट मिल जाए, तो दूध के दूध, पानी के पानी होई जाए। ठीक है, हम कहब। अब एक काम करा महाराज। का करी अब? सुरतिया हमका दई दा, हम खाई ले, इहे हमार लठिया और गइया लखे रहा, हम आवत ही आधा घंटा में पानी पी के। तहूँ सुधरबे ना, सुधरबे ना, तै बर्बाद होबे। तोहका इतना दिन से कहत ही सुरती खाब छोड़ दे, सुरती खाब छोड़ दे। कल के दिन तोर बियाह शादी होए, जहाँ जाबे सुरती खा के पिचर पिचर थूकबे, अच्छा लागे? अरे महाराज, बतिया आपके सही आखिर है। तोर बियाह हमइन करब, हमइन पंडित बनब। कल के दिन तोरे बुढ़ऊ कहिहैं, महाराज, कैसे हमार पतोह लाया कि उ सुरती खात पिचिर पिचिर थूकत है। आपन आदत सुधार ले, ले, ऊपर से ले। लाओ महाराज। और जल्दी आए, ठीक है? ठीक है महाराज, आवत ही। ठाकुर साहेब। हाँ? कहत ही, इतनी देर से हम खड़ा ही तोरे लगे, इहो देखत हा सुथना लटकत है। चूतिया घोड़ी, तोहका छाता के टेंशन दबाए आय। देखत है हवेली के सामने इतना बढ़िया नीमी के पेड़ रहा, एक ठाय झुराई गई आय, ओकर टेंशन हमरे दबाए है, तोहका छाता के। एका ससुर ने भियान खरीद लेई। बस बाबू साहेब, हमका कल देवा। हाँ, कल मिल जाए। पंडित ना यार, पंडित लिया का बता। ठाकुर साहेब, निमिया के पेड़वा कहाँ? अच्छा। देखत रह जा, नीम एक ठाय हरियर होए। ठीक है ठाकुर साहेब। अरे यार, एक नंबर, एक नंबर यार, हरियर होइ गया यार, कुल निमिया ठाई गई। सही कहा था ठाकुर साहेब। ठाकुर साहेब, जौन लड्डुइया माने रहा, कैसे होए? अरे यार, ठैया हरियर होई कि लड्डुइया भाड़ में जाए। ए पंडिताइन, हे। का बा ठाकुर साहेब? अरे हियाँ आपन राजपाट ले जाबू। अरे पंडित अइहैं, उन्हें दई देहा। अरे भैया, आवा लेहे जा, का महाराज लग जाइए। नाही ठाकुर साहेब, पंडित का दई देहा। अच्छा चलो ठीक है, भेज दू। बतावा ल्या, इतना देर होइ गए, अबे तक इन पानी पी के ना आया यहाँ। खड़े खड़े इतना देर समय बीत गए, आए जाए तिनका हम बताई। महाराज, लावा। आई गे? हाँ, आई गे। लावा लठिया द्या। ले अपन सुरतिया। एक काम कर, एका तै छू लेनिया, अब तै अपने पास रख। अरे, लइ ले महाराज। महाराज लइ लेइहैं दूसर, तू एका रख ल्या। चला, ठीक है महाराज। और हमार एक ठी बात मनबो? का भो महाराज? सुरती खाब छोड़ द्या। चला, ठीक है महाराज। जात ही हम। ठीक है। पंडिताइन से पूछ लेब, अगर हमरे पंडिताइन न 70 भतरी लिख लेन, तो तोका इतना मार मारब ना कि तोहार गाय चराउब छूट के। चला ठीक है महाराज, जा फिर तू। केस पंडित, का बा, बहुत उदास बैठा हा? का बताई पंडिताइन, तू तो पर गयू पतिव्रता नार। अच्छा तो? बस कुछ ना, हाथे मा आए किन संपत्ति लौट गए। किस संपत्ति लौट गए? का बतिया है, बतउबे? का बताई पंडिताइन, अगर तू आज 70 भतार के हो तो ठाकुर साहब के आधी प्रॉपर्टी के मालिक होइ जाए। अच्छा पंडित जी, ई बात यह है, काहे तू टेंशन लेत हा? हम जिस पतिव्रता ही ना, ओका भगवाने जानत हा। मतलब? मतलब ही कि पंडित जी, 65 ठे हमरे नैहरे में रहेन है, आ तीन ठे जब से हियाँ इधर उधर होइ गएन, आ एक ठे तू, एक ठे बचत है पंडित जी, आ घरे में खिचड़ी डाए ही, आ तू खिचड़ी निकाल के खा, हम आवत ही। जा। बतावला, पंडिताइन का हम अपने लक्ष्मी कहत रहे, लक्ष्मी। पंडिताइन हमरे साथे विश्वासघात करेन, इतना हम मानत रहे हैं। फुलकुमरिया सही कहत रही कि पंडिताइन का परीक्षा ला, पंडिताइन हियाँ पतिव्रता ना है, 70 भतरी लिखल गइन। ठाकुर साहब के लगे जब लइ गए हुए, जल छोड़तेन, पेड़ न हरियर होत, तो हमार नाक कट जात, हम कतौ मुँह देखावे लायक न रहित। आवे दे, इनके हम हिसाब लेइत ही। अरे पंडित जी, चला जल्दी, 70 भतार पूरा होइ गयन, जल्दी चला। अरे पंडिताइन, तू तो जैसे हिंचत या जैसे तोहार कउनो ट्रेन छूटी चली जाए। अरे हाँ, जल्दी चला, नाहीं आधा राजपाट ना मिले। अरे चलत ही भाई, जैसे तोहार ट्रेन छूटत या, बैठा पहले हियाँ। तू ऐसे बनारसी साड़ी पहन के जाबू, झुमका सोने के पहन के जाबू, नथुनी पहन के जाबू, तो तोहका ठाकुर साहब का थोड़ी राजपाट दे देइहैं। तो का करी, एका सब उतार दी? एका सब उतार के तनिक पुरान पुरान पहन ले, जना ठाकुर साहब के देख के तनिक दया आई जाए। अच्छा ठीक, आ जाती सब उतार के पुरान साड़ी पहन के आवे, गंदी गंदी मैल वाली, हाँ? हाँ, पहन के आवा, जा जल्दी, तुरंत चली जाए। ठीक, आ जाते हैं। जा। ए पंडित जी, चला अब होई के पहिले। चलत ही पंडिताइन, चलत ही, तू हड़बड़ा ना। कौनो शुभ काम करे से पहले ना भगवान का ध्यान करा जात है। अब भगवान का ध्यान करिए। गणेश भगवान का मनाइ ले, हाथ जोड़ा। तोहका बुजरौ कई सत्तर कर। अरे भाई, काहे मारत हा पंडित जी हमका? अरे हाँ बोल। आय, आय, पंडित जी काहे मारत हा हमका? तोहका मारे, पूजा करी तोहार। उठ, उठ, पंडित जी काहे मारत हा? उठाए के मारब तोहका, उठ, उठ, पहले उठ, उठ। उठ, उठ। गलती करबू, एक काम कर, तू 70 भतार कइ के जाबू ठाकुर साहब के यहाँ राजपाट ले, मन तो कहत है, तोहार ऐसे देख टेटुआ दाब दी, भगवान का प्यारी होई गया। पंडित जी, तू हमका फंसाए दे ना, तुम कहा तब हम बताए नहीं, बताए तो ना। तहीं सोच अपने हिसाब से कि यहाँ पतिव्रता नार पइहैं आधा राजपाट कि 70 भतरी पइहैं, एका तय बताओ। साबत कान पंडित जी हमका। अबे तहन नहीं, रुकी रोज बताई तोका। ले पकड़, एका पकड़। रोवन, अच्छा काल हमका ना पसंद है। औरत का आंसू पे हम कबो ना विश्वास करे। भाग हमरे घरे, तोहार कौनो गुजारा नाहीं ना। हमसे बतावत यहाँ पंडित, हम आई पतिव्रता, यहाँ 70 भतार के, तब तो हमारे हुआँ मंदिर में कौनो मंत्रे नाहीं काम करता है। रोज जाई, घंटा बजा के लौट आवत ही। मेहरारू तो हमार 70 भतरी लिखे लिए। अब चलत ही ठाकुर साहब के लगे, इज्जत बचावे क्या है, कह दे मेहरारू मैं नैहरे चली गई है। का महाराज, का हाल बाटे? का बताई फूल कुमारी, हाल तो बहुत बेकार गया है मैं। अपने पंडिताइन से पूछा? हाँ, पूछे। का भवा? पंडिताइन हमरे ना 70 भतरी निकल गए। हम तो तोका पहिले नहीं कहत रहे हैं, आखिर दूध के दूध पानी के पानी होइन गवा ना। पंडिताइन का हम अपने लक्ष्मी जानत रहे हैं, पर उन 70 भतरी निकल गए, हमका बहुत बड़ा धोखा देहिन। हाँ महाराज, ये बतिया सही है, लेकिन तू टेंशन जिन ल्या, हम पंडिताइन के हिस्सा जल छोड़ के लौटी यही। महाराज, तू जा, अपन आधा राजपाट ल्या। करे फूल कुमरिया, ते पतिव्रता है? तो, तोका ना लागत रहन का? गाय भैंस चरावे वाली लड़की पतिव्रता कैसे निकल गई रे? काहे, निकल ना सकित का? हमसे तो मांग मांग सुरती खात रहे। अरे अब मांग ली ना, मिलियान रहे हैं। तोरे सुरती के दाम चुकाए दीन ना, जा अपन राजपाट लइ ल्या। ठीक है फूल कुमारी, मान गए, तू अपने बाप का रईस लड़की है। ठीक है, जा महाराज। जात ही। चलत ही अब ठाकुर साहब से आधा राजपाट तो लेबे करी थी, वही हाईवे किनारे वाला लेब। ठाकुर साहेब। का बरे? अब हमसे दुई काम न हो पाए। अरे सारे, तै कवन दुई काम करता है रे? या तू बेना हकवाइ ल्या या तो छाता ही थमवाइ ल्या। नहीं, बतिये तै सही कहत है। जब से रंगी ललवा के हम पैसे देहे, सार कपड़ा पहिर के जूता लगाए के गाँव गाँव घूमत है। काल मिले रहा तिवारी की, हम कहे, "का हो, कहाँ है बाबू साहेब, वैसे घूमत है?" हम कहे, "चला ठीक है, घूम ले बेटा।" वो गलती सार चश्मा पहिर पूरा गाँव भर में घूमत है। जाए तो कौनो बात ना आया है, ठंडाए जइहें, 4 दिन गर्मी है, ओकरे बाद ठंडाए जइहें। हे आसान। बाबू साहेब प्रणाम। प्रणाम। कबे रंगी ललवा, ई बताओ, जब ले चड्ढा पहिरे रहे तब ले बाकायदे ड्यूटी करत रहे, अब पैसा तोहका दई दे, सारे एकदम वीआईपी पहिर के घूमत है, नेता होइ गया है। नहीं बाबू साहेब, हम कहे गौना में दिखाई दे इन्हें। नहीं, नहीं, बात तो एकदम सही कहत है, गलती हमार है जवन तोहका हम खरीद देहे। जब हम घूमब ना तो कैसे सब जनिहैं कि बाबू साहेब की ड्यूटी करीत हम? नहीं, नहीं, बात तो सही कहत है, सारे नहीं के दान के चौरा बैठा तू। ला, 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 सारे का पकड़ा, घूमत है। बाबू साहेब, एकदम अलर्ट है। ठाकुर साहब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर। खुश है यार? अरे हम तो ये जान ल महाराज, इतना खुश ही, इतना खुश ही, तोका हम का बताई, हमरे हवेली के जान ल एकदम शान बनी गई। जब आप खुश हैं तो हमहू खुश ही। नहीं तब ठीक है, खुश रहा चाहिए। ठाकुर साहब। हाँ? अब दे दे उहे। अच्छा, हाँ। आधा राजपाट। हाँ, हाँ। लेकिन ठाकुर साहब, हमका उहे होटल वाला चाहिए। चला ठीक है, कौनो बात नाहीं है। बिहान से जाया होटल चलाया, जब हमका समय मिले तो ओका लिया चलब कचेरी में, तोरे नाम कइ देब। बहुत अच्छा है ठाकुर साहब। ठीक है, अब जा। जाते, ठीक है? जा, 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 जा। अब हम सेठ बन जाब। अरे, जब इतना राजपाट पाई जाबा, सेठ का पूरा मालिक बन गया तू। जा। ठीक है, जाते ठाकुर साहब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर। थोड़ा बेनवा तेज हउक। महाराज, पा लागे। खुश रहा, खुश रहा, जिया, जिया। और महाराज, कैसे गरीब के दुआरे दर्शन देहा? असल बात, एक ही जरूरी काम से आए रहे। कौन जरूरी काम महाराज, बतावा, हमरे लिए जो है आज्ञा करा। जौन तोहार बिटिया गुलबिया है ना, ओसी हम शादी करे चाहते हैं। अरे महाराज, ई बहुत गलत करता है, अनर्थ होइ जाए महाराज। कैसे अनर्थ होइ जाए? अरे तू ऊंची खानदान ब्राह्मण और हम कहाँ एक अछूत जाते ही, हमका नर्क में जिन डाला, हमहू के जोन रहा दे गौना मा। हम शादी करब ना, गुलबिये से शादी करब। वह दुआरे इनारा देखत है ना, उहे में कूद के चलता ही जान दे दे। और ओमा बरम पुजाओ बरम, पूरा गांव वाले सुकून से ना रहे। अरे महाराज, अकाल ना चाहिए। महाराज, हमका माफ कर दे, क्षमा कर दे महाराज, एस अनर्थ। अरे हम जात ही। गौना दसो हमका रहा दे महाराज। अरे बाबू, का भो, का भो, केस महाराज पगलान हा? महाराज, तोहरे बिना पगलान है बिटिया। हमरे बिना पगलान हा? कहा था नोटे, अपने बिटिया के हमरे साथे बियाह करा, और नहीं तो इनारा में कूद के जान दे देबे बिटिया, और ई पूरा गौना तहस नहस हो जाए, ब्रह्म पूजउबे हम। एक काम करा बाबू, जा फिर उनका मनाई ले। अरे बिटिया, हमरे अकेले को मनाई ना मनाई, चला आओ चली साथे। चल बिटिया जल्दी। आवत हैं, आवत हैं, मनइये है ये, आराम से कूदी ना, मर गया, मरस बहुत डर लागत है। अरे महाराज, अरे महाराज, महाराज, महाराज। कूदी? नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, नहीं। कूदी। अरे हम करे तैयारी महाराज। बरम पुजा दे, पूरा गाँव तहस नहस होइ जाए। नहीं, महाराज क्षमा कर दिया आपका। महाराज क्षमा कर दिया, हमें अल्लाह याद दी नहीं बिटिया कपड़े। नहीं, हम कहे कूदी। अब महाराज को दिन माफ कर दिया, बरम ना पुजाओ महाराज, हमारा गौना बचाए दिया। तोहार गौना त बचाए त लेब ससुर जी, लेकिन जब अपने गुलबिया के हाथ हमरे हाथ में दे देबा तब, ना तो पूरा गाँव तहस नहस कइ देब। नहीं, नहीं महाराज, ऐसे जिन कर, अबहिं ले तुरंत हाथ दे दी नहीं गुलबिया के हाथ हो जाते। लइया जौन कुछ होए भाई बिरादरी में हम सब समझ लेबे। ठीक है, चलो गुलाबी। जा बिटिया। अरे महाराज, गुलबिया ले कहाँ जात हा? अच्छा, एकर मतलब चाचा हमरे गुलबिया के हाथ महाराज के हाथ में दे दे हैं। चाचा, चाचा रुका। हाँ बेटवा, बताओ। केस पंडित गुलबिया के लेके जात हा? अब बेटवा का करी, अब गुलबिया बिना के पंडित परेशान रहेन कि जोटा एका लेके चला जाई हम। बेटवा। लेकिन का ठीक है, हाँ? ठीक तो ना है बेटवा। अब जहाँ खाना खाए जाबा, पत्तल पर से उठा देवा जाबा। अब बेटवा चाहे गाँव से निकाल दे और चाहे पत्तल पे उठाई दे, जौन होई गा, होई गो बेटवा। चला बतिया ठीक है कहा था, चला फिर का करे जाए। चला। एक बात बा गुलबिया, भले ते देखाइन में पातर के है, लेकिन एनर्जी तोरे अंदर फुल है। हम शंख बजाउब, ते खाली पैसा बटोरे। महाराज, ऐसे चुटकिया बजाए के पैसवा बटोर लेबे। चल, दुन्नो जने माला माल होई जावा जाए। कस यार, ई बतावा, तू हमका गाँव के मुखिया समझे या कि नौकर समझे या? ई बतावा, तहार मेहरारू मन से तू झगड़ा, ओमा हम का करब? ना कराए पाउब यार। एक काम करा, फोन रखा। मुखिया जी, मुखिया जी। का बा? महाराज गुलबिया से बियाह कइले हन। गुलबिया? हाँ। का कहता? बियाह कइ लेहन गुलबिया से महाराज। गुलबिया से बियाह कइ लेहन? हाँ। ये तो बहुत अनर्थ हो गया, बहुत अनर्थ हो गया। कहत ही एक काम करा, पूरा गाँव के इकट्ठा करा, चला। चला। रुक जा पंडित। मुखिया जी, राम राम। राम राम का मारा गोली। ई का कीन हा? पंडित होई के ई सब का करता? अरे मुखिया जी, अब गलती तो होइन गे, हमका जौन सजा देइ क होइ दइ द्या, हमका मंजूर है। गलती त कीने हा, ओकर सजा तोका मिलबई करे। गाँव वाले के ये कहना बाटे, पंडित के गाँव से निकाल दा। अरे मुखिया जी, हम तोका सजा दे कह रहे, मारे के ना कह रहे। अब गाँव से निकाल देबा त हम जाबे कहाँ? कामे ऐसे कह दी ना पंडित, तोका गाँव से निकालब हमार मजबूरी होई गे बा। तोका देख के गाँव के सब लड़कियन मनबढ़ होई जइहें। तू पंडित हो, कैसे काम करबा? का हो पंडित, बड़ा दोगला इंसान निकल गया। कहा त हमरे पंडिताइन पतिव्रता नारी अहिन, ई गुलबिया के लइके कहाँ गुलछर्रा उड़ावत है? अरे ठाकुर साहेब, अब जौन होए के रहन होइन गे बा। अरे ठाकुर साहेब नाहीं, तोहरे टेंशन में ना, देखत है, एक्सीडेंट होई गए, घंटा घर के लगे, मार देस कारबार गोड़ टूट गए। अब ठाकुर साहेब, गोड़ टूट गया, गलती एमा हमार का हुआ है? गलती तोहार एमे यही है, तू हमका चूतिया बनाए के हमार आधी संपत्ति ले लिहा, और जब हमार आधी संपत्ति ले लिहा, हम टेंशन में आई गए, जात रहे जौन है प्रतापगढ़, घंटा घर के लगे एक्सीडेंट हो, गोड़े टूट गई हमार। कहो मुखिया जी, का फैसला लेहा? ठाकुर साहब, हम यही फैसला लिए नहीं, और गाँव वाले के यही फैसला बा, इनका गाँव समाज से बाहर निकाल दे। एक नंबर फैसला लीन है। एक काम कर, पहले बंदूकी से गोड़वा मार दी गोली, यूं गोड़वा टूट जाए एकर। का बताई ठाकुर साहब, एक दरे जंग छिड़ रही, बंदूकिया हुआ लेके चला गए। अरे सारे, हर वक्त जब मेन काम आ जाए ना, सारे बंदूक कहूँ कहूँ तू छोड़ ही नहीं था। एक काम करा मुखिया जी, एक गाँव से बाहर भगावा, भगावा, भगावा। ए लौंडे, धक्का मार के निकाला इनका। एक नंबर धक्का मारे ताकि हाथ जाए गिरे। बस, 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 एक नंबर, एक नंबर। यही चाहता ही रहा मुखिया जी, अगर गाँव से इनका सही ना निकलता ना, तो गाँव के ऊपर ना बहुत गलत असर पड़त, एका जान ला। एक चीज जान ला ठाकुर साहब, तोहरे रहते और हमरे रहते हुए गाँव में कौनो गलत काम न होए पाए। अरे टेंशन जिन ला, हमरे रहत बा तो परिंदा पैर नाहीं मार सकत। एक काम करा, हमें जाके अभी दवाई की, जा आप अपन काम करा। पंडित जी। का भा? मुखिया जी तो अपने सब एक निकार देहन गाँव से, अब कहाँ चले होए? का बताई रे गुलबिया, हम तो गलत कामे किहे ही तबे निकालेन है गाँव से। बात तो सही कहत हा महाराज, लेकिन कहाँ चले होए अपने सबे, का खाए होए, का पिए होए? ए दुनिया में केहू साथ दे वाला हइये ना है ना, गाँव से निकाल उठा ही। अब का करे रे गुलबिया, जब अपने पैरे पे कुल्हाड़ी मारे ले नहीं तो ओका हमैन का झेले के पड़े। लेकिन तै टेंशन ना ले, जहाँ भी रहब तोहरे साथे रहब, तोहरे साथे रहब, तोहरे साथ कबो न छोड़ब। चला, या गाँव से बहुत दूर चला जाए अब। ठीक है पंडित जी, चला।